एका सब उतार द्या, एका सब ई तो तोहे पहिले कहे चाहत रहा ना। अगर देखे तो था। अबे साले। ये बतावा पहिले। तोहे धले तब तो तोदा था, तू यहाँ आई तो धली है। हमरे सथवा जंगलवा में बियाह कई के आवत है। आवा, ई कहा थई ना, चलत त हऊ, लेकिन अपने ना बिटिया के देखा ना, बताओ जिन कि हमने शादी कैले है। अरे साला, अगर उ जाने ना, ई तो अलगे फ्रॉड चल रहा है। आई गई ना, अब गरिया कौन दे? हाँ, वो जैसे ना, का हो, बड़ी खड़ूस हो, बड़ी मारत उरत हो, ओसे डर लागत है, जानो। चुप्पे से चला। हाँ, हाँ, यही सब उतार दे, ना तो कहीं जान जाबे करे, बियाह कई के लेके आवत हा। अली राम, अली राम। ई त तत्ता तैथन बियाह तैते आवत हैं। पहले एका सबका उतार दे, तब चल जाए। अरे हाँ। कि ये जान ना पावे। अरे, ना अबे देखे चाहे मौसी हमरे भतारवा के सथवा काव कई दाऊ। अली, ई त भौजी के मौसी आइन। अरे, ओकर भतार नाई, हम त बुढ़ऊ है ना, तू गजबाई बोले। अरे, वही मतलब ना, सब निकल के जामे जीभ लामे चले गए तोड़ के, जैसे हमार बिटिया कहे, हमरे ससुरवा के सथवा तू का करियू, तो एका सब उतार द्या, एका सब ई तो तोहे पहिले कहे चाहत रहा ना, सही कहा। निकाल द्या, हल्ला, एका सब ही निकाल दिया जाए, हाय, चुप्पे से, चुप्पे चुप्पे चला जाए। हाँ, ई बात तू सही कहू। हाँ, ऐसे दे, ऐसे चुराए ले, चुराए लेगा। हाँ, अब ठीक है ना? अच्छा तत्ता, निताला तपला निताला, अब त हम थुनी ले आई और देथी ले आई। अगर पूछो ए, ई टोपवा। हाँ? तो? ई त भुलाई जात रहे। एक काम करी, ई टोपिया सारे के ही फेंक दे का? नहीं, फेंक देबे तो चुराई ले हेराई जाए, हाँ। हाँ, हमने बियाह के निशानी है ना। तो एक बदियम फिर कहियो पहिरा जाए। हाँ, ऐसे लेके चलब। और अब अगर पूछे ना, तो कह देबे, "गरे तोरे मौसी के लियाए के आवत है ना, बताओ जिन तू ना।" अब एथे पहले ए धले पहुँचे, ओथे अच्छा है, हम यहाँ से निकली और भौजी के पहले बताई देई। महू न बताओ, अरे बताओ कब मार खाई ताई, तब तो अपने घरों से निकाल उठ पाए। हाँ, चला एक काम करा, अब फटाफट चली, ओकरे बाद में, लेकिन ओसे का बताई कि तू कहाँ मिलू है हमें? कह देब आवत रहे तोहरे घर बिट्टी, तू कहाँ आने? लेकिन उ त कहे हमें फोन करे के चाहे ना, आने आवत रहू त। तो हम फोन ना करी जब जाइत कहूँ तो। हमारा आदत ये चुप्पे से जाइत है। तू अपन बात जोन तू से मिले के रहा ना, हाँ, हाँ, बताई के तू मिलू ना पाई तो। हाँ, हाँ, चल, आओ, आओ, आओ। हाँ। लेकिन एक मिनट, अगर उ मान ला तैयार हो जाए, कहे कि हाँ चल मौसी चलत है, तब तो हमार कामे गड़बड़ाई जाए। आज रहबे रतिया के। चला, आवा तब, आवा, चला। हाँ, जाब ना आज। रोज हम सहिए करत रह जाए थे, पता न कवन इधर उधर घसकाए देत है। ए भौजी, अगर देखे तो था। अबे साले। ये बतावा पहिले, ये देखा था खूंटी हव, और आके ढकेल दिया, ऐसे पर हल जाओ तो, हाँ? नहीं भौजी, उ ना हले, उ तोहे धले तब तो तोदा थे, तू यहाँ आई तो धली है। हेलत रहे। हाँ, हेलत रहे। हेलत रहे। ओई थे भौजी, एथे ना बात है, अब तक तू मिठाई थी आईबू ना, एथे तबली लेते आई तोहे बिना। का बा, तोर बहिन बेटवा बा का? नहीं, एथन थुतबली हो भौजी ना, अब हाँ 2-4 किलो मिठाई तू बटबो कलबू और हमें खियाइबो कलबू। हमरे कौनो खुशखबरी ना हो कि तोहके हम मिठाई खाए, वैसे भी एक नंबर ललचाहा हा, जहाँ वह कहा ना है ना कि जहाँ देखबा वहाँ तुरंत लालच ना तो दौड़े लगबा। अच्छा दादा, थाप तुतला बताई दे, ई तहाते भौजी ने तोहार मौसी ने बियाह तले है। मौसी हमार आज बियाह करे सा? हाँ। वो 20-25 साल पहले बियाह होई गई भाई, ओकर बाद इतना बड़ा लड़का बा, समझा? आज तू बियाह करवा। अले त उ ना, आज फेल कलीन है, और के कले था थे दान तो। अच्छा, आज का एनिवर्सरी लागत रहा होई। आज जून हो, जुलाई हो? आय? जून हो, जुलाई हो? अप्रैल हो। लेकिन ओकर जून में है कोई। त थुना पहले तेथे बियाहवा तलहन तोहले बुलाऊ थे। तोहले बुलाऊ थे, तोहार मौसी बियाह तलहन और स्वागत के लिए तू ना आरती, अगरबत्ती, फूल, धाल तू तैयार कई के रखे ला, ओ पधाला थे ना भाई। पहली बात जाए के अपने दिमाग के दवाई करवाए का, वो हमार मौसी त छिनार ना हो, कुछ जा छिन रहा बुढ़वा से बियाह करे। समझत ना, गिरा हुआ काम नाहीं करत। 2 मिनट में पता तलबई कले कि थिनाल हइन कि ना हइन, बियाह तय ते आवत हइन, और बुढ़वा ठेलवानी पहिले ला, थेलवानी ऐथे निकाल लेत, तोहार मौसी ऐथे माला पहिने लहिन, माला ऐथे निकाल लिहिन, ओन्हली ओल्हे लहिन, ओल्हनी ऐथे उतार के और बुढ़वा के हाथे में ऐथे लपेट के दे दिन और बुढ़वा ऐथे आवत। अबहीं 5 मिनट बाद तोहले घले देता वो पहुँचत हन और न यकीन होई ना तो दायते अबहीं देत ला धले अपने। और अगर सही बात होई तब तो कौनो बात नाहीं ना, तब तोहर सही रहवत हो, और अगर गलत बात होई तो ये ऐसे मारब हो जाता 10 पड़ाका। और अगर सही रहत भौजी अपने बहिनी के बियाह तलवाई देबू? तोरे बहिनी से बियाह करवाई। दा, बुढ़ऊ के आदत एकदम खूब धुलाई होए। लेकिन थाला ई बुढ़ाई बेली इनके मौसी कैसे पता लिहत? लेकिन दाई दा, अच्छा तली ता हम देथी धुलाई होता ती ना इनकर। हाँ, धूप देत हम। ई बताओ बुढ़वा। अरे, इतना तेज धुलाई होता, अब यहाँ तो हमें भादत होए, नहीं पता तला, हमहू पतलाए जाब, तो यही में हमारा धुलाई होई। तो काहे मार दिया बिटिवा? ई का है, ई का है? देखा मौसी, गोड़ धरे के चाहे तब कहा थी का है, कपड़ा है ई। कपड़ा हमहू जात चढ़, फिर बियाहे वाला कपड़ा है। हाँ। अरे हम अपने घर से लेके आवत ही कपड़वा एका। ई? तो? वो हमें पता है मौसी तक का कह के आवत है, कुल हम, ई कुल पढ़ाई तू इतना पहले से पढ़ ले तू। हम आवत है अपने घरे से, तो तू पहले से पढ़ के बैठी है। हाँ, भुला गया, ई तोरे मौसा का पुत्ती ना। काहे से जब ई कुल हम करत रहे, तो हमें बहुत समझावत रहो ना, बिट्टी कुल ना कही जा, कम से कम दसन बियाह हम करे हैं, हमें पता, तो तुम्हें पता होगा। खुद ही दसन बियाह करे। अरे अब बुढ़वा ई कुल पढ़ाई हम पढ़ छोड़ दे, और जौन तू इनसे बियाह अच्छा, अब मारे वारे ना हाल चाल ना पूछी, पानी दाना ना लाई, खाली जौन ते मारे के ताई बाटी। जा पहले पानी लाओ, अब हम बतावत ही सारी हकीकत। हाँ। बुढ़वा बहुत गलत तो करबे करत है। हैं? ये क्या हो गया? बुढ़ौना गलत करबे करत है। हमरे सथवा जंगलवा में बियाह कई के आवत है, लेकिन मारियो ना। पहले पानी लाओ पी। बुढ़वा? हाँ। अब तो यहाँ रहबी? नहीं, हम रहब ना, चली जाबे, लेकिन गोहार ना करे बिटिवा। मतलब तो हमार सास बन के रहबी? अरे नहीं, अरे का हमें फंसावत है? चौधरी। कुल जाना। अरे। कुल जाना। कहा तई, गोहार ना लगा, हमार बहुत बेइज्जती होई जाए। चल जाबे तई ना? हाँ, चली जाबे। हाँ, ठीक है, पानी लेके आवत ही। पानी लेके आओ। अरे तू तो पूरा एकदम सत्यानाश कर का करे, क्या? का करे बतावत है ओके, अब तो वो हमें परेशान कर दे, मारत मारत हम भले मारा जा, का करे, गलत काम करा है। तू तो जब तैयार जानता हमरे लड़का बच्चा है, हमरे मनई परानी है, तो का करे मुँह इतना बड़ा बाया है? काहे बाया? रोए वोए ना गुजारा, भले मारा जा। कहो चौधराइन, मतलब तू हमें फंसाऊ है? तू हमें फंसाया है। तू ना जाना कि पतोहिया वही घर लाई चौधराइन के साथ चली करी एने ओने। इतन तू हमें न घर के न घाट के, अगर तू हमसे अच्छा, ना चुप रह, चुप रह। बेटिवा को तो समझाई ले, तू समझा, तू समझा। ले, पानी मौसी पियो। एक काम कर, पानी पी के फिर अब्बे कब्बे निकल जो, घरे इहाँ रहे के ना है। अच्छा, हम निकल तो जाबे करबे, लेकिन बताओ, गोहार तो ना लगोबी? जौन कह देन तो कह देन। हाँ, जौन कह देन तो कह देन, लेकिन अगर तै बियाह भल भल कर छोड़ा, लेकिन अपने घर पे चली जाबे, हमारे घर ना रहबे। गोहार तो ना लगोबी? हाँ, हमारे घर तक तो ना संदेश जाए। केहू ना बताई। अगर और तू अपन मुंह बंद करे रहा, लड़ाई झगड़ा ना क्या ना, तुरंते खुल जात पोल। तो घरे जो इनके हाल हम का करबी तो हम जाने। सब बदली गई एकर मौसी। अपने तो घरे जो पानी पियो, पानी पियो, पानी पियो। अब जो पनिया तो ना दे है रे अम्मा। पानी ना रहा? खाली लोटा थमाए था। खाली लोटा देती है, देखा। वो पानी ना ने। जब छिनरहवा बुढ़वा त हमरे मौसी के हमार सास बनइबे, का होए? दिमाग न पगलाए, हाँ, दिमाग न पगलाए। अब मौसी तै जो घरे, तै जो घरे अब। मारे का हाई चका दे के जौन ते करबे की हमार माई जिंदगियो ना। अरे! अब उ गई घरे, अब तोहार हाल का करब कि तो हम जाने। अरे! हम जाने, हम जानत ही। अरे ना, हम जाने, हम जानत ही। उ अपना ही कह रहे बियाह करे, हम ना कह रहे। हमेशा जवन दिन रात फोनवा बतियावत। अरे नहीं, कुछ हम ना कर रहे। अरे पता ही है। घरवा में। अरे मौसी। अरे बाप, आज तो जान ले हमारी इज्जत बची। हे मौसी, मतलब चौधराइन, काहे तू ऐसन हमें फंसाए के जात हऊ? अब तो हमें मारे बहुत मार, काहे तू जात हऊ? भले मारा जा, काहे कैसन क्या हा? तब तू नाहीं जाने कि हमरे परिवार बा, हमरे आदमी बा, हमरे और सब बा, अपने समधियवा के मुँह ना लखे। अरे तो तू तो कहू कि हाँ चला बियाह कर लेब, तो वही बियाह करू, यही काहे बदल जाऊ? काहे ना बदल जाए? अब बिटिवा हमहू का चले बदल ना जाब ना, बिटिवा फैलाए दे, बड़ी बदनामी हो जाए। चुप रहा, बोला ना। अच्छा ठीक है, लेकिन आज फिर मुँह ना फैलावा, धीरे धीरे बोला। तोहई कहत रहे शेरवानी वही फेंक दे, तू ही कहू कि हाँ नहीं ले चला, ले चला, वही फेंक दे तो पता ही नहीं पावत ना हूँ। भले तू कूटा जा, भले तू हमसे जौन बियाह क्या, हमरे लड़का बच्चा, और तू जौन अटे अपने एक बेटा काम करते है ना, हाँ। चलते तोहरे साथे आज रिश्तेदारी कइ आवत है हम तोहरे लाई ना जाबे। घर फंसाइन दे, चला रिश्तेदारी में फंसा के बैठा। मतलब तू धोखेबाज निकलू, हम जाते हैं। A few moments later. करे पतोहिया, अच्छा ई बताओ, ई बियाहे वाला कुल केकर आइके धरा हो घर? जवन तहार बुढ़वा बा, छिनरहवा, जवन गांव भर, देश भर घूम घूम मुँहा मारत ह सबसे, बियाह कइ का आया उहा कलिया। देख, हमसे हरदम मजाक जिन करा कर, हरदम हरदम मजाक ना निक लागत है। हाँ, तोसे मजाक करते, तू हमार बहनोई हो ना, तब तोसे मजाक करत है। जो कहती सही कहती, मजाक करती तोके हम। सही सही से बताए दे, अच्छा बुढ़वा कैसे बियाहवा करे से? हमरे मौसी से करे सा, जैसे फोनवा में सब बतियावत रहा। जब कही कि बुढ़वा फोन बतियावत बूढ़ा, तो जाए दे, कौनो बात नहीं ला, अब मजा आवे। मौसी के ले जा, ले जा। एकरे नाते गई है तोर मौसी, तोहरे ही नाते, समझी? अच्छा, हमरे नाते। अच्छा। अच्छा, ये बताओ बुढ़वा, ई कैसे बियाहवा कइके लेके आए? अरे बूढ़ा, तू कब आऊ है? तू त गा रहू का कह जाता ससुरारी ने? अरे ससुरारी करे। तू तो दूसरे मेहरी के चक्कर पर रहा। तू बूढ़ा का करे ख्याल करबा? आय छिन, छिन। अरे बूढ़ा तो कहत रहू, तू तो जाब हम एक आध महीना बिना अपने भैया के साथे बम्बई में, आई जाऊ कैसन बड़ा जल्दी। बम्बई ना गए रहे। हाँ। भतीजी के शादी पर रहा गए रहे, आज 4 दिन होइ गए। हमें गए, बियाह बीत गए, त का करी, उहीं रही। अरे तो बम्बई से बियाह करे वाला रहे ना। तब तू सोचे कि एक महीना भी गई बूढ़ा, त आपन जुगाड़ हेल लिहा ना। बम्बई से बियाह करे वाला रहन, बम्बई से बारात आए रही, बियाह कइके लेके गएन, त का सथवा सथवा हम आऊ जाइत का? अच्छा, चला ठीक हवे। और सब ससुरारी वाला ठीक रहा ना? हाँ, सब ठीक है। तू आपन बतावा, तू ठीक है कि नहीं? हाँ, हाँ, ठीक है। चला, अब चला, एकरे लगे का बैठी है? ई कुल कहाँ से धरा है? उहे देखत है। ई पता नहीं कहाँ से आई है, ई केकर रहा? अरे ओ, देखा, भैंसिया खाए बिना खड़ी है। मर गया, भुला गया, का भाई मारी है? भुला गया? देख पतोहिया, देख, उहे हमेशा उल्टा बात जिन करा कर, भैंस खाए बिना खड़ी है, उहे बतावत है बुद्धि हम। सुना, पहले बताए जाए, हरिया, हरिया। खाए बिना खड़ी हो। हरिया बताए जा पहले। खाए बिना। बियाह का कान मौसी से मरे। अपने मौसी के हम डांट के भगाए दे और ये बुढ़वा के बहुत मारे रहे। बहुत मार डंडा डंडा गाड़ी में। और देखी गाड़ी उकटा बक नहीं। नहीं। गाड़ी उकटा बक नहीं। हट। ऊ ना बुढ़िया, ऊ ऐसन मजाक ऐसा करत रहे, हम सोचे ई सुधर जाए, जवन इतना उल्टा पुल्टा काम करत है, लेकिन ई सुधरी नाहीं। तब ऊ मजाक करत रहे, हम जानी पूछ ले करे मौसी फोन लगाए के ताई। तबे मारे है, मऊ मजाक के गाड़ी में से खून निकला। देखा वो भाई छोड़ा के जा, देखा। देखो, बुढ़वा का, तो जो खाली तू मन बढ़ाए हो बुढ़वा के, अगर बुढ़वा तू ही लाते हाथे दे तू ना, तो ऐसे ना रहता है। अब जा, हो सके तू हो आता है, नहीं तो ना है, हमें का पता। हालत चले जाए के धरा। हम ना धरब का, हमार हो का, हमार बता दिया के, का बात ले जा धरी। तू अपन जे धरा, चाहे पहले चाहे ओढ़ा ना धरा।